राम जाने ये तो हमार मर्द है, जवन कि ना तेल लावत, ना क्रीम लावत, ना लिपस्टिक लावत है, हमहीं जरते मरत बीत जात बा, खरीदत खरीदत जीव चला जात है। कब्बो ओकरे शौक ना धरिस है कि हमार लाग लिपस्टिक, बिंदी, टिकुली कुल देवाए दे, कब्बो ना दहिजरा का पुतवा, हाँ, खाली नाम नाम के शादी भे बाटे, काम के नाई। वो देख ले ललकी दहिने के मर्द है ना, जवन कि तेल लावत है महकौआ गमकौआ, हाँ, और एक हमार मर्द है जवन कि एक ठी टूटी ककही नाई लावत दहिजरा के पूता, हाँ, लोहे के मुनरी नाई लावत, तो सोना चांदी का गढ़ाई। हमन के मर्द है ना, मुड़वा से लइके गोड़वा तक एकदम सोना चांदी भरे हैं, हाँ। हमार मर्द के अथुम नाई है दहिजरा के पूत, बहुत जीव जर गए है वैसे। कुचुर कुचुर आँख करे बार भइले झउआ, छछुनर का करबू तेल घमकउआ, छछुनर का करबू तेल घमकउआ। कुचर कुचर आँख करे हाथ लपा लपा, बनवारी का करबा सुनर मेहरारू, बनवारी का करबा सुनर मेहरारू। कहा थे बनवारी दहिजरू पुतऊ, बोला भर ना, हाँ, तोहार ना दिया करम ना छोड़ब, हाँ, अब्बा तोहार महतारी बहन ना एक कह दिया ना, कहे का का तोहार फलानी, ठीक है, दहिजरू पुता नहीं का। शादी से पहले, डार्लिंग, मैं तुम्हें लिपस्टिक लाऊंगा, टिकुली लाऊंगा, ई मरकावा काजल दिलवा दूंगा, गमकौआ तेल दिलवा दूंगा, नेट वाली साड़ी दिलवा दूंगा, सैंडल दिला दूंगा, फलाना ढकाना दिला दूंगा, रोज चल के गोलगप्पा चाट चाउमीन खिलाऊंगा। पहले शादी तो हो जाने दो बेबी डार्लिंग। दहिजरे के पूता उछिन काटू, तोहरे मौती में किया पारा निभौरा काटू, हैं? मने हो देखा दादा, आज ले एक ठी टुटही लिपस्टिक नाहीं लाए बा, 15 रुपए की लिपस्टिक नाहीं लाए बाटे, कहत रहा 15,000 के साड़ी पहिनब, पहिनवाइब, दहिजरे के पूता। हे मटकवा, तोहार हम ठीका नाई ले, ठीक है? हाँ, तोहार ठीका नाई ले उठाए है, ठीक है? हाँ, शादी कइ के ला है, ठीक है? हाँ, बड़ा उ कइ के आवत है, हाँ? लागत है दादा, इतना खर्चा खराबा कम कराऊ, हाँ? 10,000 के लहंगा शादी में लेवाऊ, हाँ? तोहार बाप हमें 2,000 के नाई कोट पैंट लिहिन, ना शेरवानी लिहिन, हाँ? और तू तो 10,000 के लहंगो ले लिहू, पूरा सेटो ले लिहू, पूरा 20,000 खर्चा लाग गयो, ओका नाई कहू, अब चली फिर से तुम्हें शॉपिंग कराई, हाँ? इतना पास बनवारी के पास इतना टाइम और पैसा नाई है, जानी? हाँ, रहे के हुआ तो ढंग से रहो, और ना रहे के हो चुपचाप मार के नैहरे चली जाओ, जानी? हाँ, हम यहाँ तुम्हें जबरदस्ती रोके वाला ना इंसान हो, ठीक है? हाँ। अरे ये मोरी मैया हो, हमार करमवा फूट गया दादा, फूट गया, हम लुट गए, बर्बाद हो गए, जवन मेर तात बनवरिया कह दे है ना, हमार दिला फाट गया, बनवरिया फाट गए दादा, ई केतना गुमनवा करे रहन अपना तोरे ऊपर, अरे कुल मिला से ऊपर होई के गुमनवा करे रहन, लेकिन आते हमार गुमनवा तूर देहे बनवरिया। अब हम वहाँ कैसे देखाइब, जौने जौने से हम कहे रहन हमार यस हमार वस रे बनवरिया, बताओ ई। ए मोटका भैंसिया गदहिया, हियाँ ना रो, तोहरे रोवे गावे से नहीं बनवारी पिघले वाला नाई है ना, ठीक है? चुपचाप मार के करा खाओ रहो, ठीक है? ई सपना ना सोचो कि तुम्हें घुमाइब, रोज गोलगप्पा, चाट, चाउमीन, मोमोज खियाइब, जाने हैं? सपना छोड़ दी, ई कुल दिया खाब, हाँ। अरे ये मोरी मैया, गजब कई दे बनवरिया, गजब कई दे दादाई। अरे ये मोरी मैया, केतना सपनवा देखे रहन, के सपनवा चूर चूर कई दी, दहिजरा का पुतवा उछिन काटा। चुप्पे रहो मोटकी भैंसी, हाँ, कारण कह के रहो ना, हाँ, ना तब बना, अब भाई है जूतो उठाए के मार तोहार कपड़ैया एकदम फाट उड़ जाई, हाँ। मेहरारू है तो मेहरारू तरह रहा, ठीक है, यहाँ हंगामा क्रिएट करे कोशिश ना करा, बताए देते हैं। भैंसिया सही नाई मोटका, खाली दिन भर खाए कह दे, ऐसे वैसे बतुआए कह दे, हैं? और तनब शौक सिंगार करिए थोबड़ा से मुँह लइके। अरे हे बनवरिया, बनवरिया रे उछिन काटा, जब हमार थोबड़ा से मुँह रहा तो काहे बियाहवा करे रे बनवरिया? तोसे हम कहत रहन करे के जबरदस्ती, हैं? आ दहिजरा के पुतवा, कई ले होते दूसरे मेहरारू से बियाह है, हैं? जब तो का दूसरे की मेहरारू पसंद रहत रे दहिजरा के पुतवा, हैं? लेकिन इतना ताड़ना देन, ना दे जाने रे दहिजरा के पुतवा, हाँ। ओरे कहे से हम डराए नाई जाब, ठीक है? हाँ, शादी कइ के आए, ठीक है? दहिजरा के पुतवा कौनो भगा के नाई लेके आया है, ठीक है? हाँ, पूरा दावा है हमारे। अतना हमें कमजोर ना समझा, का रोए ली थे ना, तेकर मतलब नाई कि हम कमजोर है, जाने रहिए। वहाँ खेत में काम परा बाटे हैं, वका नाई काम कर पावत हैं, खाली हियाँ तेल गमकौआ लगे हैं, काम एक पैसा के नाई है, शौक सिंगार करक दाई, इनका दुनिया के जांगर हो जाता है, कमवा करक दाई जंगरे घट जाता है इनके मोटकी। तबे माई बोले ली है, माई ऐसे नाई गरियाता तोहन के, ठीक है, तोहन के ढंगा देख देख माई बोले ली, जाने। भग बनवरिया दहिजर पुतवा, तोर माई बोल के दिखाई दिया, ना मन के टंगरिया चीर चार के कह देन तो बनवारी के मेहरारू नाई। हे मोटकी भैंसिया धौलखाऊ, हमरे माई खिलाफ ना एक शब्द नहीं सुने चाहिए, जानी वा। वो देखा दादा, हमार माई पैदा करिस, पालिस पोसिस, बियाह करिस, हाँ, पतोह मार झार सही हमार माई, हाँ। जब तक हम हई ना, हमरे माई के एक लफ्ज निकाल के देखा देना, जिभिया काट के रख देहेन, तो कहू का बनवारी कहत रहिन, ठीक है? हाँ, हमसे चाहे जौन लड़ झगड़ ला, मार गरिया ला, ठीक है? लेकिन हमरा माई के ना, माई के जो कह दिहू ना मटकना, तो तोहार एक करम नहीं छोड़ब। हाँ। अरे हे बनवारी भैया रे, काहे तू हमरा जीजी की में डांटत है दादा, हैं? मने शादी से पहिले कौन मेरे बड़की जीजी से प्यार मोहब्बत करत रहे हवा? सदिया के बाद है ना, मर्दवे कुल बौराए, जरिन बौराए हैं अपन आए के मेहरारू, ठीक है बनवारी भैया? हाँ, तुमसे लाख गुना हमार बड़की जीजी सही है, जाने कि नहीं जाने? तब का बनवारी भैया, बड़की जीजी ना जितने सोझ है ना, उतना तोहरा सब ताड़ ना दिया था, ठीक है? हाँ, ये देख ले, देख ले लड़की, देख ले, देख ले अपने बड़कनू का, सदी बदे देखत रहे, कितना नीक से बोलत रही, बतुआत रही ना, दम दम पे खोज खबर रखत रहे, लेकिन अब राम जाने जवन मेर बिगड़ गए दादा, अपना महतारी का हम ना, कि हम ना जिंदगी में ना सुधार पाइब। ते का सुधरबे रे मोटकी धौलखवा, यहाँ हतिया के नंदनवा? हम खुद ना सुधरब, ठीक है? हाँ, हम बिगड़ल थोड़े ना है कि सुधर जाब, ठीक है? हमार माई हम एक जैसे है, अच्छा आदमी है, तो हम खानी चुगलाई बुराई नाई करे जाई, जाना है?